बबीता, यह वाला जौन सूट सियाए हैं, ई बड़ा नीक लागत, बड़ा जचत है तोहरे ऊपर। सियाई है का तोहू रितिया? सियावे के होय त बताए दे कहाँ सियायन है। हाँ, हमहू के यही बितका सियावे के है, एकदम सेम टू सेम यही बितका लिए के है। कहाँ से लइके आई हो? हमका बतउबो नहीं भई, नहीं साथे चलित तो मार्केट तुम्हरे तो हमहू ले आइत। कहाँ से लायन? अपने यही ठेन लोकल मार्केट से तो लायन, अउ कहाँ से लायन है? यही मा माके पाँच कलर रहे हैं, एक महरून वाला हम लीना है, आ एक रहा गुलाबी कलर, आ एक रहा नीला कलर, एक रहा पीला कलर, आ एक जौन है कि क्रीमी क्रीमी कलर मा, थोड़ा सफेद और क्रीम कलर मा रहा है। ये तना चार पाँच कलर रहे, तो हमका यह महरून वाला पसंद आवा है। हम गए ना, हमारी अम्मा गए रहे। अरे हमहू चलित तो हमहू एक कलर का पसंद कर लेइत, पता नहीं बिकाए न गए हुए। बिकाए काहे गए होइहैं बहिन, होइहैं, इतनी जल्दी कैसे बिकाए जइहैं? चले अच्छा, संझा तक का तुमका जौन है देवाए लेबे वही दुकानी से। एकदम सही बात कहे, अपनी अम्मा से पैसा मांग लेब तो चला जाई। बच्ची, ए संगीतिया। हाँ अम्मा, का है? देखा मौके पे यहाँ रितिया मिली गए। का काम रहा काकी हमसे, बताओ ना। ए रितिया, तोहिका बा जरूरत पड़ते, आज हमारी बिटिया का संगीतिया का देखवा आए रहे। ई का कहतू अम्मा, देखवाए रहे आ हमका पता नहीं ना? अरे बिटिया, हमहू त नहीं पता रही, अबहिने तोहरे फूफा का फोन आवा है, तबे 2 घंटा बाद लड़िका आ जौन है वही के महतारी दोनों आए रहे, ठीक है। आ जौन है कि गाँव का नाम बताइन दीहिनी, फूफा तो आए नहीं पा रहे, कौनो काम में यहाँ फंस गए हैं। त रितिया बिटिया, यही खातिर तोरे कही रहन मौके पे मिल गए कि अपनी सहेली संगीतिया के तैयार वैयार कर दी, से बाद 2 घंटा बाद ही आई है, तो अपन जाए के अपन चलो रसोइया में यहाँ अपन तैयारी थोड़ा करवाई लिया चले चाह नाश्ता का। का होइगा बिटिया? ए अम्मा, हम ना बियाह वियाह करबे। हे संगीता, ई काहे कहतू है? अब बियाह त करइन के परी, घर में बैठे बसा रहई, हमरी त बियाह तय होइगा। नाही, हम अपनी अम्मा का छोड़ के ना जाबे, हम अपने बप्पा का छोड़ के ना जाबे। अरे बिटिया, बैठाए बसा रहा बिटियन कइहाँ, ससुरे त जाइन का परत है बच्चा लोग। अब का करी, मजबूरी है। अब देखा तुम्हार पढ़ाई लिखाई पूरा होई गए हैं, अपन शादी बियाह कर दी, अपने अपने घरे होई जाओ टेम समेत। आजकल का जमाना बड़ा खराब है, ज्यादा बिटिया बैठावे वाला नहीं ज्यादा दिन ले। नाही अम्मा, हम ना जाबे हाँ तुमका छोड़ के, हम अपने अम्मा बप्पा लगे रहब। ए संगीता, ना रोआ तुम तो, और जौन है कि देखो काकी रोआवे लागी तुमका देखी के। अरे बियाह शादी तो करइन के परी, का हुआँ बैठे बसा रहे। हमहू तो आसो देखो हमार रिश्ता लाग गवा है, अगले साल तक का हमारी अम्मा बप्पा बियाह कर दिया है। ए रीता, तुम्हारी बात दूसरी, तुम्हारे घर में भौजी है, हमारे घर में को है? तुम्हारे घर में भौजी है, भैया है, अपन जौन है खाना पीना बनइहैं, दिया है, ख्याल रखिहैं। हमारे घर में हमारे अलावा को है करैया? ए बिटिया, वो तो बात ठीक कहतू, लेकिन घर में बैठाए थोड़े बसा रहे। मानी तोहर भाई छोट है भाई, लेकिन तो सबसे बड़ी आही घर की, बियाह शादी तो करइन का परी, वो का है ना बिटिया। आ जौन है कि करी खाई लियाबे धीरे धीरे, तब तक तोर भैया 4-5 साल बाद तैयार हो जाए बियाहे लाग के। का करिहो बिटिया, हमारे खवावे बनावे खातिर हम का घर में बैठी रही हम, आय? चलो बिटिया, चलो, जा रीता बच्ची, इनका तैयारी वैयारी करवाई दिया, चलो रसोई में थोड़ा इंतजाम करवाई लिया चले। का करी बिटिया, इनका बैठाए थोड़े बसरो रहत है, बिटिया तो पराया धन है। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, मयके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। काकी, ए काकी, तुम ना रोआ नहीं, हमार सहेली अउर रोवे लागी। का करी रीता बिटिया, हमारी अकेली बिटिया है, जनतू है, हमका बहुत याद आई, चली जाई तो। अरे काकी, जाओ बहिने, थोड़े विदा होनी जात, अबे तो देखो आए रहे, मारी बहिनन से गंगा जमुना बहावे लागी सब जनी। जाओ, जाओ, बे रोवे करी, हम तैयार करी अपनी सहेली का। हाँ बिटिया, तैयार कर दिया, हम जाई जाए रसोइया में यहाँ थोड़ा अपन बनाए चुनाए ले तैयारी कर दई। बिटिया, आई जा, दुइ जनी थोड़ा पकौड़ी सकौड़ी बनवाए लिया आए। का रे बेटवा, हमारी बेइज्जती कराया है? का है अम्मा, का है चिल्लातू है? जब तोर मौसिया फोन करिस कि अबे देखवाही करे जाए, तो इहाँ लिहा किताब बैठा है, हैं? अरे जाते नहीं तैयार होइके, 2 घंटा का टाइम दिहिस हुआँ। ए अम्मा, हम तुमसे पहिले बताई दीन, फिर बताई थे, हम बियाह न करब। अबे हम बम्बई में यहाँ पेपर दे आन है, हमार जौन रिजल्ट निकरे वाला, हम चले जाबे ट्रेनिंग पे यहाँ, ई खातिर हम बियाह नहीं करा चाहित है। हे बेटवा, चाहे ट्रेनिंग करो चाहे नौकरी करो, उसे हमसे 25 मतलब नहीं है। 20-25 साल उम्र होई गए, 10 साल से आज तो नौकरी का तैयारी करत, तो नौकरी ना मिल जाए तो बियाह न करा जाए, हमहू पंचे पाई अपन छुट्टी। अरे तो बप्पा अम्मा, तुमका पंचन का दिक्कत ही का है? अब 25 साल तो हमारी उम्र है, हैं? 30 साल तक का हम कम से कम बियाह ना करब, हमारे पाछे ना परत जाओ। बनावे खावे खातिर भौजी है, काहे परेशान है तुम पंचे? ई हमार देवर बबुआ माने लाग के नहीं ना, तनी जल्दी तो मनिहैं नहीं। अरे देवर बबुआ, बियाह कर लियो, हैं? तो फिर चाहे तुम तैयारी करत रहो और चाहे जौन करत रहो, का करे कहिया? सासू अम्मा ससुर जी परेशान रहत तुम्हरे पाछे, वो पावे छुट्टी। नहीं तो भैया कब भगवान का प्यारे होई जाए, सासू अम्मा ससुर जी कौन भरोसा आजकल जिंदगी का। अरे सासू अम्मा ससुर जी मने वह मतलब कि अब एक दिन मरे का हइये सबई का। अब देखो उम्र होई गए है तुम्हारी पंचन के, कहूँ टपक लियो, कौन भरोसा है। देखा तो कई बीती बोलत बड़की पतोहिया माँ, इके शरम लिहाज हइये नहीं, काव कहा था। ई जैसे मनावत कि बुढ़िया बुढ़े मरी जाए, जल्दी से हम छुट्टी पाई। अरे नाही सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं, बूढ़ बुजुर्ग रहे घर मा तो अच्छी नहीं बात आए। लेकिन सासू अम्मा, वो का है ना कि आजकल के जिंदगी का का भरोसा। अरे क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का। तो यही खातिर देवर बबुआ कही था कि बियाह कर लियो, पढ़ाई लिखाई, पेपर तो आज 10 साल से तुम दियात हो, नौकरी चाकरी तो तुमका मिली नहीं। अब जौन है कि देवरानी आ जाए तो तनिक हमारा काम हल्का हो जाए। समझे कि नहीं समझे रे? ई का करे भौजी, हमारी कापी काहे का बहाई दिहो? अरे भैया, देवर बबुआ, अगर कापी न बहाई थे तो तुम अबे तक पढ़े कर तो जा, तैयार हुआ, वहाँ लड़की वाले इंतजार करत ही। ठीक है, अत्ता तुम पंचे फोर्स कर रहे हो तो हम जाइत, हमका कौनो दिक्कत ही नहीं ना। लेकिन जौने दिन हमार लेटर आई गवा, हम पेपर दे चुके ना इंटरव्यू के लिए, जौने दिन लेटर आई गवा, हम वही दिन चले जाबे। या हमार शर्त है बप्पा अम्मा से, अगर हाँ मंजूर करें तो फिर हम जाई, देखो वही करे, नहीं तो हम ना जाब। ए सासू अम्मा ससुर जी, हाँ कर दियो, नहीं देवर बबुआ अब लड़की देखे ना जइहैं। चलो ठीक है, जौने दिन तुम्हारा लेटर आ जाए चले जाए, नौकरी चाकरी करे को मेहनत थोड़े करत, बस बियाह शादी कर लियो बस। तो ठीक है, हम लड़की देखे के लिए तैयार हैं। जब यह शर्त हमारी मंजूर है तो हमहू तुम्हारी शर्त मंजूर करी। चलो। देवर बबुआ, ती तैयार तो हो जा निकी ढंग से। इमा का तैयार हो जाई, पहिने तो है ना, जौन है निक निक जूता पहिने हैं, पैंट पहिने हैं, आ टी शर्ट पहिने हैं, आ ऊपर से ब्लेजर डारे हैं, इतना बहुत हुआ है। चलो। अब जा ससुर जी जाए चाहे सासू अम्मा जाए, आ चाहे ना हुआ तो हमका पठाई दिया, तिनी का बोली बतलाई लिया लड़की से, निक निक पूछ लिया भाई, हमका ज्यादा एक्सपीरियंस है। जा पतोहिया जा, तो वहीं चली जा, जा। आखिर तो इका देवरानी लावे के है, है निकी तन से ठोंकी बजा के देख लीस, तो फिर यहाँ करिस रिश्ता। ठीक है सासू अम्मा, हमहू अपन तैयार हो जाई, लाली लिपस्टिक पोत ले, बैग वैग ले ले तो चली। हे देवर बबुआ, वही अपनी फिटफिटिवा से लिहे चले, ठीक है? हाँ ठीक है, जल्दी से तैयार होके आओ, ज्यादा छछूंदरी है से लाली लिपस्टिक ना पोत लिहो, जा। अरे भैया देवर आए हो तुम, हैं? हमको हुआ तो तुम्हें मारी तो बहन दू थपाड़ा। अरे लाली लिपस्टिक पोते के तो हमार पंचन का यहाँ शौक सिंगार का जौन है कि यह उम्र ये भौजी आइन तुम्हारी, हैं, का कहा तू? अरे ये भी तो तुम्हारे भैया कहियो नहीं बोले लाली लिपस्टिक खाते नहीं। ये हमारी पतोह बड़ी मजाकिया। इतनी पकौड़ी छान ली ना, अम्मा का बोलाए पूछी कि और लगी है पकौड़ी के होई जाए तनी। अम्मा, अम्मा रे! का है बिटिया संगीता? ए अम्मा, बोला ना कि देखो एक घान पकौड़ी छान ली ना, नाश्ते पानी तो करावा दुइन जने तो वही है, का करी ज्यादा निखारी के। और सब्जी उब्जी छौंक के दई। हाँ, तनी बहुत वाही बिटिया। थोड़ी दाल बन जाई, थोड़ी सब्जी बन जाई, रोटी बन जाई, चाउर बन जाई, अपन खाना वाना खाई है तो खाना खाई लिया है। तो ठीक है अम्मा, फिर रितिया आवत अपने घर से फोन करिस रहे, फिर हम तैयार यार होई जाई अम्मा हो। हाँ, हाँ, बिटिया तो तैयार हो जा, तनी पकौड़ी बनी है, गई बहुत वाए। अच्छा है, यही बटुई में चढ़ी नहीं है, आ जाइए यही है, अपन छान छून लीन जाए, धीरे धीरे पकाई दिया, ज्यादा लकड़ी वकड़ी ना लगायो। ठीक है अम्मा। बनी गा संगीता तोहार नाश्ता वास्ता? लियो रीता आई गई। ए बनी गा रीता, चलो तैयार करवाई दिए चले। ए अम्मा बता, साड़ी पहिनी कि सूट पहिनी? जौ आजकल चलत हुए, आजकल तो साड़ी खूब चल रहा, साड़ी बिटिया पहिर लेती है, साड़ी पहिरे को है तो साड़ी पहिर लियो। का बिटिया, तो का कहा थे? हाँ काकी, अबे देखा वही के आरतिया के जौन है कि जब देखो आए रहे तो आरतिया साड़ी में तो पहिरे रही है। ए संगीता, साड़ी पहिराई दी, बढ़िया लागी तोहरे ऊपर। कौनो सिंपल वाली साड़ी काकी रखी हुए तो दे दियो। हाँ, हाँ बिटिया, सिंपलवा है, जौन लिए को ले लिया, हमरे बक्सा में रखी है। जाओ संगीता, दुई जनी देख दाख के निकाल लियो, बढ़िया से तैयार कर दिया, बार बार बढ़िया बांध दिया। काकी तुम टेंशन ना लियो, यस तैयार करबे ना कि देखे वाले चकाचौंध हो जाएंगे, एक ही बार में हाँ कर दिया है। वैसे हमार संगीतिया बड़ी सुंदरी मुंदरी है। चलो बिटिया, फिर हम तैयारी कर लई और। का जानी त हमका पंचन कही आंबन तरे बैठाए दिहिन। अब घरी भरी का जानी का करे लाग घुसी गए कहाँ का। अरे ठीक है, बढ़िया देवर बबुआ, देखो कितने नीक नीक आम लटके हैं ऊपर, देखा था आ कितनी बढ़िया हवा लागत है। चला के बेरी आम आम टुरवाए लीन जाई, फ्री फंड का मिली है। कह दे लड़की उड़की दिखाई दिए, इतना फालतू हमरे पास टाइम नहीं ना, हमहू अपन पढ़ाई करी जाए, अब हमार कंप्लीट नहीं भई पढ़ाई। अरे का देवर बबुआ, तुमहू जब देखो जब पढ़ाई, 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 10 साल से यह देखी थे। अरे कब्बो कब्बो अब एंजॉयमेंट करो, देखो लड़की देखे आए, तनिक मन अच्छा से करके बैठो। ये देखो आई गई बूढ़ा, यह बैग तब नीचे धर दिया, माँ लटका लटका बैठी। माफ करे बिटिया, वो का है ना, थोड़ा लड़की उड़की तैयार होई रही हमारी बिटिया, हम जौन है कि अब पानी पत्ता लेके आवत है। कौनो बात नहीं ना, आप चाची बैठो आप। अरे चाची, ऐसी खटिया बैठी जाओ, हम तुमसे छोटी हैं, हम खटिया बैठी हैं, तुम ऐसे जमीनी में बैठी गई। कौनो बात नहीं बिटिया, तुम बैठो। अच्छा बिटिया, जौन है कि तुम जौन है भौजाई आई लड़िका की? हाँ चाची, ई हमार देवर आही जौन पीछे जौन है करिया कोट पहिरे, आई नहीं इनके बियाह खातिर हम आएन, हम इनकी भौजाई आहिन। इन्हीं तुम्हारे बिटिया के बने वाली जेठानी। स्वभाव तो ठीक ही लागत है बोली भाषा में। अच्छा अच्छा बिटिया। हे चाची, कौनो परेशान होए के जरूरत नहीं न है। हम भौजाई आहिन, महतारी समान हमका मानत हमार देवर बबुआ। चलो, यह तो बहुत अच्छी बात है। ए भौजी, कह दियो लड़की के बुलावे, हमरे पास ज्यादा टाइम नहीं ना। अच्छा, कही तरन चाची, बिटिया कहिया बुलाई दी अपने, देख सुन ली हमार देवर बबुआ, काहे कि पढ़ाई लिखाई करत कहूँ पेपर एपर दिए खबर तैयारी कर रहे हैं, तो अपन बुलाई दे तू, इनके हर्जा होई रही, बहुत कहे सुने पाए हैं। अच्छा अच्छा, बस पढ़त आई हैं। हमार बिटिया तो बीए फाइनल कर लिहिसी हवे। हाँ तो ठीक, बढ़िया जोड़ी, हमार देवर बबुआ खूब पढ़े लिखे हैं। बिटिया, ओ बिटिया, रीता बिटिया हो, ले आ संगीता बिटिया के साथे। रीता को आई चाची, छोटी बहिनी आई? नाही, हमारी अकेली बिटिया है बच्ची, और का है, रीता उनकी सहेली आई, साथे पढ़ती लिखती रही, तो वह तैयार कराए रही। अच्छे, अच्छे। ए चाची, ये जौन आंबे के पेड़ हुआ, ये तुम्हारा आए? हाँ, हाँ बच्ची, हमारा आए। कौन आम हुआ चाची? सिंदुरिया आम है, सिंदुरिया। चले के बेरी दे दिया बे, टुरवाई दिया बे, लिहे जायो। हाँ, हाँ चाची, काहे नहीं, अब रिश्ता जुड़ी जाई तो फिर तो देख परबई करी। हाँ, हाँ बिटिया, वो तो है ही है। का भौजी, तुम आमन खातिर नहीं आई कि लड़की देखे आई? अरे चुपा रह तू देवर बबुआ, अब फ्री फंड का जौन चीज मिले तो छोड़े थोड़े चाही। चाची, खेतन में घर बनाया है? हाँ, हाँ बिटिया, खेतन में घर बनावा है। खुला में है, एक घर बीच गाँव में है। अब हियाँ बनाई लीन अपन, हियाँ गैया भैंसी हरहा पाले हन सब अपन। आ बिटिया हमारी हियाँ से स्कूले जात, पढ़ाई लिखाई करी सी, आ सब अपना। अच्छे, अच्छे। अब बिटिया के पापा कहाँ है? वो का है ना, संगीतिया के बप्पा जौन है कि हुआँ रहत है महाराष्ट्र में, यहाँ आ काम वाम करत है, तो आए नहीं पाए, हमसे कहीं देखवाई तुम कराई लियो। अब का है ना बिटिया, उम्र तो होइन गे, कमाए लायक के उम्र नहीं रह गए, मुला बिटिया का बियाहे का पैसा इकट्ठा जोरे के रहा भाई, कमाए के तो परबे करी। अब को है दूसरा, तो फिर ये अपन जौन है लड़िका हमार है तो वो छोट है अब भाई। हाँ, वो तो है ही चाची, अगर कमइहैं ना तो बियाह शादी कैसे कर पइहैं? अरे कतना बतलाए रहे भौजी, कह दी लड़की देखावे जल्दी, हम जाई घरे। रही जाओ देवर बबुआ, रही जाओ, तैयार वैयार करवा में टेम लागत, ऐसे थोड़े होई जात है, तुम तो मारी उतियानी, रही जा थोड़ा। का कहा थी भैया? कुछ नहीं चाची, कहा जल्दी लड़की बुलाई दिए, इनका अपन कोनो काम है पढ़ाई लिखाई का। बिटिया का करत जा तू, हला आ जल्दी बुलाई के। हम बस यवती नहीं है बिटिया, ही आजकल के जनतु है, तैयार हुए में टेम लागत है। हाँ, वो तो है ही चाची, आजकल अतने तो आँखिन में यहाँ मेकअप करती हैं आजकल के बिटिया, चार पाँच तरह के तो आँखिन में मेकअप हुआ था। अब का बतावें आजकल के बिटियन का। फिर पंचायत में जुट गई भौजी, कतना पंचायत करतू है, हैं? बुलाई लियो नहीं तो फिर हम जाई, तुम्हारी लड़की फड़की देख के आए पसंद करके, तुम्हारे इन पंचन के कहे से हम चली आए ना। अरे ठीक है देवर बबुआ, हमारे कहे से आए ना, गुस्सा आओ ना, आवइन वाली होई लड़की। अरे बिटिया, ई साड़ी तो हमारी आवे न करी, ई साड़ी कहाँ पाई गयो? ए अम्मा, टेंशन न लियो, रीता लइके आई है, रीता खरीदे धरे रही अपने खातिन। अपने देखवही में रीता यह पहिनिन न है तो हमहू कहिया पहिनाई दीन, अच्छी लागी त हम। अरे बिटिया, गजबा के लाग रही हमार बिटिया, एकदम नजर न लागे कहू के, एकदम सुंदर लागी रही। ए बच्ची, यहाँ आए हमारी बिटिया, यहाँ नीलकैवा साड़ी वाली। अच्छी तो लागत है तुम्हारी बिटिया, नाम का है? संगीता नाम है। कहो देवर बबुआ, का ख्याल है? लड़की पसंद है? हे भौजी, हमका ठीक लागत, तुमका ठीक लागत कि नहीं? हमहू का ठीक लागत है, पूछ पछोल लीन जाए। ए चाची, बुरा न माने, लेकिन कुछ सवाल पूछा चाहिए था। लड़की तो पसंद हमारे देवर बबुआ का, हमहू का। हाँ, काहे नहीं बच्ची, जाहे खातिर नहीं आई, पूछिए पछोरी है ना। ए संगीता बच्ची, हम तुम्हारी होए वाली जेठानी आहिन, खाना वाना बनाई ले तू? हाँ, बिल्कुल खाना वाना बनाई लेत है। हमारी सहेली के एक से एक आइटम, एक से एक खाना बनावे आवत है। ऐसा कौनो आइटम नहीं कि हमार सहेली न बनाए पावत हुए इंडियन खाना। अच्छा, अच्छा, हाँ तब ठीक है। गावा बजावा बच्ची आवत आवत कि नहीं? हमारी सहेली गावा बजावत अत्ता अच्छा आवत है कि तुम फेल हो जाई हो। अरे, ई का कहत रही दिया? अरे, तीन ढंग से बोलू। बुरा न माने बच्ची, वो हमा जौन है कि बिटिया का जौन सहेली है, उनका आदत थोड़ा हंसी मजाक करे के ज्यादा ही है। कौनो बात नहीं चाची। तो ये संगीता संगीता, जौन है कि एक आधी गाना वाना सुनाई दिया, आवत हुए तो। सुनाई दिया संगीता, सुनाई दिया। का सुनिहो? सोहर सुनिहो कि नकटा सुनिहो कि चुटकुला गीत सुनिहो कि नाच गीत सुनिहो कि भजन सुनिहो कि देवी गीत सुनिहो? का सुनिहो बताओ? जौन तुमका आवत हुए। वैसे इस साइड कजरी वजरी बढ़िया जौन है गाई जाए रही, सावन आइ गवा है तो कजरी सुनाई दिया आवत हुए तो। हमरी सहेली के लगे गौनइन का भंडार, सुनाई दे संगीता। सुनाई दी बिटिया, सुनाई दियो। काव का भौजी पूछतू तुमहू जौन। अरे गौनई वनई सुने कौन जरूरत ही? अरे चुपाई मारतो ते देवर बबुआ, का है ना, आखिर जांच परख के लई जाबे सब कुछ ठोकी बजाए के पूछ पाछ ओरी के, तब्बे तो मनई कही कि देवरानी बढ़िया लाई है अपनी पसंद का। हमें टक्कर के हुए के चाहिए, हमें टक्कर के। पूछो जौन पूछे पछवारा के होए तो फिर चली जल्दी। ए बिटिया, कौनो नीक नीक कजरी सुनाई दे। सुनाई दियो संगीता देवरानी, सुनाई दियो। अबे ये देवरानी कहाँ भई है? आय? अबे होई जाए तो देवरानी कहो, अबे संगीता कहो। सुनाई दियो सहेली हमरी, सुनाई दियो। पिया हो बड़ा कठिन जल बरसे, कैसे जाबू नौकरिया ना। कैसे जाबू नौकरिया ना, कि कैसे जाबू नौकरिया ना। पिया हो बड़ा कठिन जल बरसे, कैसे जाबू नौकरिया ना। बदरा मा बिजली चम चम चमके, जल भरी जात सहरिया ना। जल भरी जात सहरिया ना, कि जल भरी जात सहरिया ना। पिया हो बड़ा कठिन जल बरसे, कैसे जाबू नौकरिया ना। सुटवा पहिरबे, बुटवा पहिरबे, मुड़वा पे तनबे छतरिया ना। सुटवा पहिरबे, बुटवा पहिरबे, मुड़वा पे तनबे छतरिया ना। मुड़वा पे तनबे छतरिया ना, कि मुड़वा पे तनबे छतरिया ना। हो धनिया धीरे धीरे चलबे डगरिया, हम चल जाब नौकरिया ना। हो धनिया धीरे धीरे चलबे डगरिया, हम चल जाब नौकरिया ना। लड़की तो बहुत अच्छी, वैसे सब गुण सहूर ढंग है। का सोची रहे देवर बबुआ? अरे जीजा जी, का भवा है? अरे भौजी, कुछ नहीं, कहित रहन कि लड़की तो हमका पसंद है, और जौन है कि अपन हाँ कर दियो, फिर चला जाए घरे। लड़की तो बहुत टॉप का है भाई, सब सहूर गुण ढंग है, गौनई भजनई आवत है, सब चीज आवत। हमरे पंचन के मन के नंबर एक के लड़की। हमें देवर बबुआ को बहुत पसंद है, रिश्ता समझो पक्का। अपनी लड़की से पूछ लियो चाची कि लड़का पसंद है कि नहीं। का कहतू बिटिया? अम्मा, हम का कही, तुमका ठीक तो हमहू ठीक है, हमका ठीक है, पसंद है। बच्ची, हमरे बिटिया को यहाँ लड़का पसंद है, अब डेट वेट अपन धरवाई दियो पंडित से, अपन आसो बियाह कर दीन जाए। तो ठीक है चाची, फिर हमहू जाइत अपनी सास से बतौबे जाए। लड़की का फोटो लई सकित है हम फोन में? हाँ हाँ बिटिया, आजकल तो फोटो का जमाना ही है। अब जत्ते जने नहीं आ पाए, तुम्हारे सास ससुर हो देखिहैं ना कि लई लियो फोटो। खींचे लई थे देखा। दो तीन ठाई खींच लिया भौजी। हाँ हाँ, खींच लिया जीजा, राते दिन देखिहैं ना हमारी जौन सहेली इतनी अच्छी है। एक ठाई पास से खींच लई। हम दूरी बैठी जाई, हमारा कौन काम फोटो में। संगीता, तनिक मुस्कुराए दिया। मुस्कुराती तो हम ऐसा है लियो, कतना मुस्कुराई, का हुआ दांत है फाड़े। चलो चाची, मतलब भर का खींच ली ना, तो चाची फिर चला जाए। अरे नहीं नहीं बच्ची, काहे चली हो? देखा भाई, नाश्ता वास्ता ले आवे। जा बच्ची रीता, ले आ जा नाश्ता। ओ का है ना, हमार सहेली तो बहिने नाश्ता लौती रही, लेकिन जौन है कि काकी जल्दी जल्दी बोलावे लागी, तो ऐसे ना हम पंचे लइके चली आए ना, हम कहन बात बात कही कर लिए तो फिर लइके आवा जाए। अब का करे, तुमका पंचन का जल्दी रही, नहीं अब तक चाह नाश्ता कर ले तो हम लइके आई था। अच्छा बैठो, हमारी संगीता हमारी सहेली बनाई नहीं पकौड़ी तुम लोग के लिए बढ़िया बढ़िया। जीजा खाए चरफर चरफर पकौड़ी बनाई नहीं। लाया बच्ची लाया, पहिले नाश्ता लावे चाह रही, लेकिन सब गड़बड़ होइगा जल्दी जल्दी में। चला कौनो बात नहीं चाची, बाद में खाए ले, अब इनके हाथे के बनावा खावो तो देख ले कई बिध बनौती चनौती। हाँ हाँ बच्ची, बिल्कुल देखे के चाहिए भाई, एक दिन की खातिन रिश्ता थ्वारे होत है। देवर बबुआ, बहिने तुमका कौनो कमी जस्ती लागत हुए तो कह दिए, कौनो दिक्कत थ्वारे? नहीं भौजी, हमका पसंद है लड़की। हले, हमारी संगीता सहेली बनाई है, खात जाओ। पकौड़ी द्याखन तो नीकी लगती, खाए के पता चले। ए देवर बबुआ, खाए लिया, अब का हुआ लड़किन का द्याखा करी हो, खाए लियो। अरे लड़की तुम्हारे घरे ना आवे वाली, टेंशन ना ले, तुम्हारा जीवन साथी बने वाली है अब। हमारी सहेली है ये, बड़ी अच्छी कि जेकौ देखत एक बार देखते रहि जात है। पकौड़ी तो सही में बहुत अच्छी है। ई तो हमार देवरानी हमसे ज्यादा टक्करी मामला का है भैया। ई तो बहुत अच्छा टेस्टी खाना वाना बनाई लेत है, जब पकौड़ी इतनी टेस्टी है। बहुत बढ़िया संगीता, बहुत बढ़िया पकौड़ी बनाए रही हो, एकदम मन खुश होइगा। बहुत अच्छा खाना दाना बनाए लेते हो, ये जब पकौड़ी इतनी अच्छी बनाए हैं तो। अच्छा चाची, फिर अब हमका चले दियो, अब जाई फिर डेट वेट निखरवाई, सास से कह दई अपन, फिर अपन बरात वरात लावत जाए। हाँ हाँ, बिल्कुल, बरात वरात लावत जाए भाई। पैसा वैसा धरे कि नहीं देवर बबुआ एक्कौ? ए देवर बबुआ, ए, अरे तनी के नजर ऐसे घुमाई लियो। का या भौजी? अतनी सुंदर देवरानी है कि एकदम वही में लट्टू होई गए देवर बबुआ। अरे भौजी, ऐसी कौनो बात नहीं ना। लट्टू काहे ना होई जइहैं जीजा जी, भाई हमार सहेली है ये इतनी अच्छी है। वही तरह पैसा वैसा सासू अम्मा दीन ना है कि नहीं तुमका कुछ? नाही, हमका नहीं दीन भौजी। बुढ़ंचा इतनी तमीज नहीं कि देखवही करे जाई तो लाओ 500-1000 रुपया धरी दई दुलहिन के हाथे में। लिया, कुछ नहीं तो 500 रुपया दे के रिश्ता पक्का करे लेत है। लिया, अब तो दमाद बाबू बनिन गए हो, लिया, 551 रुपया भैया हाथे धरी, तब तो कुछ नहीं हमरे लगे, बियाह में सब मिली। कौनो बात नहीं मम्मी जी। चलो, रिश्ता तय हुआ, तय मम्मी जी बनी गई। चलो फिर देवरानी जी, चला जाए फिर। हाँ दीदी, ठीक है। चलो ठीक है जीजा जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जीजा जी, हम का कहित रहन, जौन हमारी सहेली खातिर फोन नंबर दे दे तो अपन वाला बात वात करे के। हाँ, हाँ, काहे नहीं, भाभी से अपनी कह दिया, बात कर लिया है। अरे जीजा, ई का कहत? भौजी से थोड़े तुम्हारी बात करे कहीं, तुमसे बात करे कहीं की। हाँ, हाँ, हमहू बात कर लेबे बाद में। चला, चला जाए देवर बबुआ फिर। हाँ, हाँ, चलो। कैसे लगे जीजा जी? हमका तो ठीक लागत है। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन कौनी करी जेठनी सुहागिन, परछी लिया हो जेठनी धीरे धीरे, परछी लिया हो सासू धीरे धीरे, धीरे धीरे पाँव धर हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया, बाजे ना पैजनिया। अरे हम तो रही नहीं गए, जल्दी जल्दी दौड़त दौड़त आएन दुलहिन देखेन तब। राजू भैया के दुलहिन कतनी सुंदर है। अउ का देवरानी, हम ढूंढ के लाएन भाई, हम अपनी मनपसंद के करेन अपने देवर बबुआ के बियाह, सुंदर ना रही? देखा भैया, देवर तुम्हार फोन आवत है। हेलो, हेलो, हाँ, आप राजू जी बोल रहे हो? जी, जी, हम राजू बोल रहे हैं। आप कौन? देखिए, हम मुंबई हेड ऑफिस से बोल रहे हैं। आपने जो है कि जॉब के लिए इंटरव्यू दिया था, आपका सिलेक्शन हो गया है, तो आप, एक और इंटरव्यू होगा, कल के लिए आ जाइए। जी, जी, मैं सर आता हूँ। बप्पा, अम्मा, जौन हम इंटरव्यू दीना रहा है, जौन है बम्बई में यहाँ पेपर दीना रहा है, ओहिमा हमार जौन है सिलेक्शन होइ गवा है। अब हमका तुरंत आज निकरे के पड़ी, कल के लिए जौन है कि हमार थोड़ा सा इंटरव्यू रह गवा, बाकी फिर हमार नौकरी पक्की। अरे देवर बबुआ, ई का कहत हो? आजा तुम्हार बियाह भवा, दुलहिन लइके आए हैं, अउ का कहत हो? देखो भौजी, हमका कौ रोक नहीं सकत। बप्पा अम्मा वादा करिन है कि जौने दिन जौन है कि लेटर आई जाई, तुम जौन है चले जा सकत हो। तो आज एक दिन लेटर आ गए, एमा हमार कौनो गलती नहीं है। अब हमका नौकरी से बढ़ के कुछ नहीं ना, हमका जाए के पड़ी। और कल ही हमार जौन है कि हुआँ ज्वाइनिंग है, हम आजे निकल रहे हैं, अबहिन ही लग गए। देखो बेटा, तुम नहीं जा सकत हो। पहिले के बात कुछ और रही। अबहिन नई नवेली बहू आजे यही लगे आई है, तुम्हें घर में कदम रखिस है, आए, और तुम घर से बाहर जाए के बात करत हो। घर से बाहर बिल्कुल नहीं कदम रखे तुमका, ठीक है? अब रहे दियो नौकरी करे के यहाँ, ये कौनो अपन नौकरी छोटी मोटी कर लियो गाँव में। देखो बप्पा, अब तुम अपने वादे से मुकर रहे हो। तुमहिन कहे रहे कि जौने दिन लेटर आई जाए ज्वाइनिंग का, वही दिन तुम जाए सकत हो। तो इमा हमार कौन गलती है? आज हमार बियाह होई के आई हमें, ई मान लियो, तो इमा हमार कौन गलती? हम फिर आई जाबे ना कुछ दिन बाद ही। लेकिन हमार कल अबे जौन है कि ज्वाइनिंग हमका जाए के पड़ी। इतनी मेहनत से हम जौन है परीक्षा दीना, पास भएन है, हम रुके नहीं सकित हब और ना हमका कोई रोक सकत। देख बेटा, हमारी बात सुन ले, अगर ये घर से आज कदम निकारिस तो हमेशा हमेशा के लिए घर के दरवाजे तुम्हारे लिए बंद, ठीक है? अरे तुमका नहीं जान परत, घर में लक्ष्मी आई है, पाँव कदम रखत है, तुम घर के बाहर जा रहे हो, हैं? अक्कल वक्कल है कि तुम्हारे नहीं बिल्कुल अक्कल? जरा पीछे देखो, बहू कितना परेशान होइ गई बात सुन के कि तुम अबहीं नहीं लग के जाए रहे। ओके बारे में जरा सोचे हैं, ओके जिंदगी का होई, ओके मन में कौन कौन ख्याल चलत होई है? ए बाबूजी, आप जौन है टेंशन ना लियो, हमरे मन में कौनो ऐसे ख्याल नहीं चलत है बाबूजी। बाबूजी, हम समझित है, पढ़ी लिखी है ना हमहू है ना, अतनी मेहनत से जौन है परीक्षा में यहाँ केहू पास होत है, और हम सब समझ रहे हैं ना, कल के लिए अगर इनका ज्वाइनिंग के लिए बुलाइन है तो इनका जाए दे बाबूजी, हमारे इतनी विनती स्वीकार करो। सुन बाबूजी अरजिया हमार, मौका ना बार बार आवे। अरे बिटिया, ई का कहतू है? हाँ बाबूजी, इनका जाए दियो, फिर लौटी नहीं अइहैं। अपन जौन है कुछ दिन बाद ही नौकरी वोकरी इतने मेहनत से मिलत है, पढ़ाई लिखाई इतने मेहनत से बचपन से तैयारी कर रहे हैं, इनका जाए दे बाबूजी, हमका बुरा ना लागी। बतावा भला, आजे हमार देवरानी आई, अब आजे जौन है कि ई सब देखे के पर रहा, कितना खराब लागत है। हे भगवान, ऐसी जौन है धर्म संकट में यहाँ हमारी भौजाई नई नई परी गई बिचारी। ए भैया बाबू बहिनी लोग, यही के आगे के स्टोरी भाग 2 कल देखावा जाई। तो कल भाग 2 देखावा जाई, मतलब पार्ट 2। आप लोग जौन है कि आज उम्मीद करी थो एंजॉय करत हो यह वीडियो में, यहाँ थोड़ा डिफरेंस वीडियो बनावे कोशिश करी गई। तो यही के साथ दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो दिव्या आरबीएल चैनल का जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। और पार्ट 2 के लिए आप लोग जरूर तैयार रहें। स्टोरी कैसी लग रही है जरूर कमेंट करके बतावा जाए। और कुछ न्यू न्यू चीजें इमा ऐड करी गई हैं, आप लोग बतावा जाए कि कैसी लगी हैं और का डिफरेंस लगा स्टोरी में, जरूर कमेंट करके बताया जाए। तब तक के लिए बहिनी और दिया जाए इजाजत। राम राम, बाय बाय, प्रणाम, नमस्ते।